अच्छा। हाँ। गाँव देश के मनई भा कौनो देख ले, खुल्ला हियाँ यहाँ चुम्मा चुम्मी लेता है, और जौन है कौनो हियाँ ढाका उका थोड़ी न पड़ा बाटे कि कौनो पर्दा सर्दा पड़ा हो चारों कइती। अरे रुक जा, रुक जा, लग ओढ़ा तू और हम चला, पर्दा पड़ गया। दुल्हन हमार बिगड़ गई, देखो। ई का हुआ, ई का हुआ है? बुढ़ाई बेरा पढ़बे करबू और कौनो काम धाम नाई बे? बाबू, पढ़े लिखे कौनो उम्र समय नाई होत है। हम नैहरे में नाई पढ़ पाए रहे, तो हम सोचेन ससुरे में अपन पढ़ाई पूरा कइ लेब। दुल्हन, तो बात तू सही कहत बाटू, पढ़ाई लिखे के कौनो उम्र नाई होत है। तहार सपना तोरे नैहरे वाले नाई पूरा कइ पाएन, तोरे ससुरे वाले तहार सपना पूरा करी। आराम से पढ़ा लिखा और घर लखे रहू, आजकल चोर बहुत आवत बाटे। ठीक बा बाबू, चिंता जिन कर, हम घर देखब। हाँ, पढ़े लिख के नौकरी पाई के हमार नाम रोशन करू। ठीक बाटे। हाँ, पढ़ा, आराम से पढ़ा, आराम से। दुलहिन, हे दुलहिन। अरे भगवान हो, इतनी गर्मी परत है, ये तबौ ओढ़ के सोवत हइन है। उठ रे हे। अरे मोरी माई रे माई, अरे हे बुढ़ऊ, कहाँ बाटा, जल्दी आवा बुढ़ऊ। अरे कहाँ मर गया? का हुआ है, चिल्लात हो? देखत है, दुलहिनिया तकिया कथरी धई के तोप के ऐसे लागत मनई सोवत हन, लेकिन दुलहिन गायब हइन। अरे जाए के घरम देखे, तू घरम कियान बैठी होए। अरे कितना बड़ा नाटक करत हइन, अगर घरम जाए के रहत इतना बड़ा नाटक करती? बात तो सही कहत बाटू, अबे यहीं बैठ पढ़त रही, कहाँ चली गई? पढ़त ओढ़त कुछ नाहीं है, लागत बा कतौ गई उ। ए, चला देखी तू, चला। चला आवा। जानत हऊ भौजी, डरिया के मारा हमार पिछोड़वा फाट के एकदम खरबूजा हो जात बा। तू डेरा जिन, हमार सास ससुर ना रचको हमरे ऊपर शंका कइन न पइहीं। हम हुआँ जहाँ पढ़ी थी ना, तीन चार ठी तकिया लगाए है और तकिया के ऊपर कथरी ढाँक दे है। सब सोचिहीं कि हम हुआँ सोवत बाटी। बहुत दिमाग लगाए बाटू, हम तो डेरात रहे, लेकिन तोहार जौन दिमाग बा ओका देख के ना अब टेंशन एकदम फ्री होइ गया है। अरे भौजी, जानत हऊ, तोका देखते ही मानो हमरे अंदरवा एकदम करंट दौड़े लागत है। हम कब्बो सोचे नाहीं रहे हमार सेटिंग तोसी हो जाए। हम साला कहाँ कलुआ हो, तू कहाँ इतना गोर हो, एकदम दूध से मलाई मार के एकदम मक्खन लगाए के। उ तो आजकल कोई पैसा करवावत है। एक पप्पी और ले ले। हाँ, ठीक बा। रहा दे, दूर ही रहा, गंधात हा, तोहार मुँह कजनी का गंधात रहत है हमेशा। गंधात बा? मंजन नाहीं करते का? बरस नाहीं करित, महीने में सिर्फ एक बार बरस करित बस, वो कभी काल नाहीं दातुन करित है। हाँ, तो हमसे मिले जुले जिन करा, चुम्मा सुम्मा ले लेबा, कहूँ पता चले हमरे इन्फेक्शन हो जात, हम का करब? अरे तोरे कुछ न भाई, काहे टेंशन लेत हऊ? काहे टेंशन लेत हम तोहार राजा ही, तू हमार रानी हो, ठीक बा? अउ ठीक बा, चोंडा मूड़ लेहे बाटे, ना मूड़े में बार है, ना कुछ है, ऐसे ही भिखमंगा चल देबा मिले बरे। बड़ा चप्पल पहिन लेबा और बड़ा बड़ा कपड़ा पहिन लेबा, फटहा चिटहा गंधौरा, चल देबा मिले। अरे रच के आपन लेवल हमार लेवल मिलाइ लेवा करा, तब रच के चला करा मिले जुले बरे। भौजी कैसे आज बहकी बहकी बात करत हऊ, उल्टा सीधा, हाँ? हमसे प्यार नाहीं करतू का तू? ऐसे थोड़ी बा ना तोसे प्यार करी थी, प्यार करी थी तबई तो आई यही बहका के अपने सास ससुर के। चला ठीक है। हाँ, ठीक बा। दुलहिन। ए बलहिन, कहाँ चली जाऊ? दुलहिन तो बलहिन, उल्टा सीधे बोला हमेशा। हाँ, ठीक है। अब पतोहू, ए पतोहू, दुलहिन, ए पतोहू, हे हमरे दिल के रानी, हमार मेहरारू, कहाँ चली गऊ? ए, तू बोला था, उल्टा सीधा, एक दाईं हरक दे, दो दाईं हरक दे, हमेशा। अरे बूढ़ा, का बताई, गलती से निकल गया। कभी कभी जब तू घरे नाहीं रहतू ना, मेहरारू वाला काम पतोहिए करत है, कपड़ा उपड़ा पछारत है, खाना लेके आके देत है। हाँ, तो का मेहरारू कहबा? गलती से निकल गया ना, माफी तो मांगत ही। अपन जीभ संभारे रहा, नाहीं तो ना छाँट देब हम। ठीक है, ठीक है। चला। ए, पतोहू, ए दुलहिन। का तू भौजी आए रतिया में तोरे घर आ जाई? हाँ, तो हमार बुढ़वा इतना नीच बा ना, तोहरे मुड़े में जोन रस रुच बार बचा है ना, उहो कुल बीन ले। हाँ, तो हम अपन बार टोंडा छोलाई कब तब कब भी नहीं। हाँ, तोहार टोंडोई फाड़ देही। हाँ, लेकिन तब वो आओ, तू अपन प्लान सेट कर, तू दिमाग लगावा अपन, ठीक बा? पतोहू, दुलहिनिया यहीं का करत बाटे? आज तो हम छोड़ में मोड़ दे। ए, हट, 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 हट। अरे, छोड़ दे। अरे, अरे, छोड़ ये। क्या हुआ? हाँ, चल। हम मारा। हाँ, रुको, रुको। हाँ। ए भैया, हे, काहे के मारत है? हाँ, पतोहिया के। तोर सारे कैसे हिम्मत भई रे? तैं सारे हमरे पतोह के हाथ लगउबे, हमरे पतोह के हाथ लगउबे रे, हाँ? हाँ? पहले इनसे पूछा, गलती इनकर है। का पतोहू, तू पढ़त रहू, आँखिए मार करत बाटू, का बात है, का बात है? ए, हमार ना अंडरवियर चोराइ लाइन, ठीक बा? हम आज नहाए, अंडरवियर हेरे लागे, अंडरवियर मिलबे नहीं किया, हम बिना चड्ढिन के बाटी। ए, तू देखा हमार पतोह लइका आई है? और का? कैसे देखा है? चुप रहा, ढेर के मंत्री न बना। अब पतोहू, का बात सही है, तू अंडरवियर चोरा के लेके आई बाटू? एंकर? हाँ। हाँ, ले आई। अरे पगलो, का करबू अंडरवियर चड्ढी फड्ढी? तू ना जानबा बाबू, ई बहुत बड़का नीच बाटे, ठीक है? हम हुआँ पढ़ाई करत रहे, आइ के मोबाइल लइके हमरे साथे ऐसे वीडियो बनावत है, जौन जौन गाना चलावत है कि तू सुने बाद पागल होइ जा। का रे, तैं अपने आप के भोजपुरी के हीरो समझत है, हाँ? हीरो समझत है? हम हीरो ना समझित, एनसे कह हमार चड्ढी दे देना, इनका हम फिर मारब, फिर मारब। ना, ना। अब पता हो, हे! अरे राम हो। मारा। मारा। अरे मारे। मारा। अरे। ए, पता हो, ए। मारबा। मारबा। हमरे सास के सामने हमार बेइज्जती करबा तू? मारा तू, मारा। ए पतोहू, ढेर काली माता जिन बना, एकर बेचारे चड्ढी वापस कइ द्या। हम न करब वापस। अब दुबारे ऊपर में साथ वीडियो बनाओ, दुबारे ऊपर में साथ वीडियो बनाओ। बोलते कुछ ना, बोले तो मार डालब तोका हम। काका, काका, हमार चड्ढी देवा जानते हैं। ए, बेटवा, तू टेंशन जिन ला, हम जात बाटी बाजार से नई चड्ढी खरीद के तोहे दे देबै। ए, हे, ओका बदे तोहरे लगे पैसा बा? अरे, तो का करी, मार करी गाँव में, बैमनस फानी। बैमनस फानी है। चड्ढी देवा बनत, हम तोहका लतियाऊ। हाँ, तो दुनिया ने करत झगड़ा। इनका ले आई जा, ठीक बा, हम देख लेब। का देख लेबा? मैं देख के दिखावा। ए, पतोहू, चला, तू घरे चला, चला, चला। बड़का यहाँ चला, देख। चला। आज हार जाथन, बड़का अइहन बाद में देख लेंगे। चला दुल्हन। चला, चला, चला। आवा। चड्ढी हमार देवा दिया, ठीक बा? हाँ, ठीक है बेटा, हम देवा देब, देवा देब। हाँ, ठीक है। ठीक है, ठीक है। चला। ए, पतोहू हे, देखा, चड्ढी चड्ढा के चक्कर में जिन परा, तू अपने पढ़ाई पे फोकस करा, काहे कि तोका आगे चल के सरकारी नौकरी करे के है, बड़का नौकरी पावे के है। तोहरे नैहरे वाले तहार सपना नाय पूरा कर पाए ना, लेकिन तहार सास ससुर तहार सपना पूरा करही। आज से तोहका केवल पढ़े के बा, पढ़े के बा, पढ़े के बा। सरकारी नौकरी तो हम पउबे करब, पाइ के रहब, लेकिन अगर गाँव देश के मनई आवता है, छेड़खानी करता है, बदतमीजी करता है, तो हम उनका आराम से छोड़ देई? अरे पगलो, तोका हमें बतावे के चाही ना, चौंडाहो से बिना मतलब के मारपीट पटकी पटकाए फाने बाटू। तू सब घरे ना रहा, तो का करी हम? हमसे अरबिजा रहन, हम उनका धक लतियाई देहे। दुल्हन, बहुत निक करू है, जवन करू है। हाँ। देखी दोहरैया ना आवे अपने घरे। सबसे गाँव भरे में झगड़ा ही मोल ले रहा, जने कबो क्यों खिए जा जी ने, ने तो कौन हाका जरूरी बा जाई के, हाँ, कौन जरूरी बा? चला सपुनखा के नानी, चला, हे चला। बाबू, जौने दिन हम सरकारी नौकरिया पाइ जाब ना, हाँ। गाँव कुल मनइयन तोहरे दुआरे यही संझा सबेरे चटुआही करे बरे, का फलाने तहार पतोहिया सरकारी नौकरी पाइ गई। बात सही कहा बाटू पतोहू। हाँ तो बाबा। क्यों रे? महादेवी वर्मा किस योग की भारतेंदु योग। तोहरे घरे में आइ गया, ठीक बा, हम केहू डराइत ना, हम मर्द ही मर्द, और मर्द को दर्द नहीं होता, कहाँ सीने फाड़ के दिखाई दे। अरे तो हियाँ मर्दानगी जिन दिखावा प्रभु, हाँ। हियाँ चला जा, अगर हमरे बूढ़ी बूढ़ा पता चल गया ना, जान ला हमार जान लइ लेहे, तोहार का हाल करिहे, तू ही जानबा। तोहरे बूढ़ा बूढ़ी कुछ न कहि पइहैं, का तुहिन दिमाग लगावा जाना तू, हमहू दिमाग लगाई, ठीक बा? तू कौ दिमाग लगाए है? अबे पिछुआ कौन दिमाग लगा रहे, देखू नाई है? हाँ, उ तो देखबई भाई। हे, तोहरे जातत नाई लगा हो। अब मार देहु, ऐस मारू ना, हे हमार जौन है, रीढ़ फीढ़ सब टूट के, ठीक बा, आराम से नाई मारे के। अरे, तब का करी, अब जोश जोश में आए के तोका हौंक दी, अब सास ससुर के सामने दिखावा करे के रहन कि नाही? हाँ, तो आराम से मारे के रहा ना, कौनो दिन मार देबो, हमार जौन है, किडनी फिडनी सब फेल हो जाए, गुर्दा उर्दा। नाही, नाही, फेल ओल ना होए। एक काम करा, हाँ। तू अब वहाँ के लिए जा, रात में आया हमरे छते, तुही तोसे मिला। हम जाब न जानता हूँ, तोका छोड़ के जाब न, तोहरे बिना हमका अच्छा ना लगा जानता हूँ भौजी। हम सोचित हमेशा तोहरे लगे रही और टिंचू टिंचू अपन करत रही। भौजी कहा थे तो हमार जियरा जर जात है, जर तब के का अंगार कही, हो जात। मेहरारू कही? मेहरारू कहा, नहीं तो डार्लिंग कहा। गर्लफ्रेंड कही, गर्लफ्रेंड। हाँ, गर्लफ्रेंड कहा। डार्लिंग का होत है? डार्लिंग मतलब प्यार की भाषा है। अच्छा। हाँ, मतलब समझ लो हमार नाम हो गया डार्लिंग। अच्छा। डार्लिंग बोला कर भौजी बोलावत है ना, हमारे से करेजो फाट जात है। नहीं, जब भौजी अहू गाँव के तो भौजी न कहब ने। अरे तो ठीक है, लेकिन तोहरे लिए थोड़ी ना भौजी है, तोहरे लिए तोहार प्यार है। कुल छोड़ा, फटाफट जानता हूँ, एक चला पप्पी दे अब। सही में? हाँ। बस करा, बस करा। किस लजा तू, हमसे लजा ना करा। जब दिल खोल के प्यार कर तू, तो दिल खोल के प्यार करा करा, लजा ना करा। अच्छा। हाँ। गाँव देश के मनई भा कौनो देख ले, खुल्ला हियाँ यहाँ चुम्मा चुम्मी लेता है, और जो नहीं कौनो हियाँ ढाका उका थोड़ी न पड़ा बाटे कि कौनो पर्दा सर्दा पड़ा हो चारों कइती। रुक जा, रुक जा, लगोड़ा तू और हम चला, पर्दा पड़ गया। अरे बड़ा गंधात बा, एमन हमार बुढ़ऊ मूतत ही, छी। बुढ़वा एमन मूतत है? तब का कहले कि हियाँ ओलरी यहू? अरे ओलरी नाहीं रहे। हाँ। जब तबहाँ भागे है ना, तो ये कथरिया ओढ़ा के खटियो गए रहे, ताकि उनका सबके पता ना चले। तोहरे पढ़ाई के सहूर ना लाओ, तोका हम पढ़ावत है, ठीक बा? भारत ने पाकिस्तान को बहुत मारा है। कहाँ लिखा बा? अच्छा, ई तो कुछ और लिखा बा, महादेवी वर्मा वर्मा लिखा बा। हाँ, त ई महादेवी वर्मा लिखा बा ना, हियाँ थोड़ी ना भारत और पाकिस्तान के लड़ाई चलल रहा। चलो ठीक बा। हाँ। हाँ, ठीक बा। बूढ़ा, ए बूढ़ा, अरे हे कुंभकर्ण के मौसी, अरे तू हियाँ पसरी बाटू, वसरो फिर एक पतोहिया लड़त बाटई। कवन आय ब्या? अरे जवन तोही टोंडावा बाजा रहा। अरे दहिजरू क नाती, आवत ही हम। तू हमार चड्ढी देता कि नाहीं? हाँ? देबू कि नाहीं हमार चड्ढी तू? तू काहे के हमरे पीछे पड़ा हा? भैया सस्ती थोड़ी और चड्ढी, चड्ढी जो है 70 रुपये का, ठीक बा। हम ही फुकनी से मार दे, चड्ढी मार दे बस तू। अरे यार भैया, जब हम तोहें बताए बाटी, आज जा बाजार से खरीद, तोहें नई चड्ढी दे देब, तब का हमरे घर आई बाटे लड़े तू, हैं? अरे भैया कब देबा? हम 3 दिन से बिना चड्ढी घूमत है, ठीक बा? अरे भैया अबे पैसो जुगड़ो ना होइ पाए बाटे, जब पैसे होइ जाए तब लेके आई दे देब, तब पहिने। नाही, जब देबन तब इनका हम परेशान करब। हाँ, हम इनकर चड्ढी ना दिवाली पे रख दे रहे। कौने दिवाली पे? इनकरे घरे जो नहौनी हो दिवाली पे रख दे रहे, अब हम का जानता चड्ढी का होई। अरे ससुर के नाती जैसे ना बाटे, इनकर चड्ढी में सोना चानी जड़ा बाटे, जो ना बन चड्ढी ले। एका छोड़, जल्दी छोड़, तू कनी यहाँ। हम ना छोड़ा भैया। अरे ऐसे अगर लग जाए ना तो गोरमा निसर जाए, गोरमा। हमारा बस हमार चड्ढी चाहिए, अब चाहिए, ही लागे चाहिए। मारबा हमका नहीं मारा। तू मरबा त हम कमजोर रही ना। चल मारा। एका भुलाई गया, हमसे तीन तीन जने हद गई। अरे तो भैया गलती तोहरे से है, काहे ना हमार गलती थोड़ी है। कहत बाना तहार चड्ढी तोहरे दिवाली पे रख दे रही। जब हम कही दे तोहार चड्ढी तोहरे दिवाली पे रख दे रहे, चाहे चिड़िया लइ जाए, चाहे कौआ, चाहे बिल्ली, चाहे जे लइ जाए, ओसे हमसे का लेना देना, हम तो तोहार पहुँचाई दे ना। चिड़िया ना लइ गए, तब? तोहार माई लइ गई, ठीक बा? मतलब लेबा? अरे ससुर नाती, तोहके कहत बाटी, चड्ढी तहार मिल जाए, जा तू अपने घरे जा, भागा, भागा। चड्ढी अगर हमरे घरे रखे हो तो हमको बता के रखे के चाहिए ना। हाँ, तो हम तोहका बताई, तोहर सामान हियाँ रखत है, हुआँ रखत है, हम रख दे अपन चाहे ना। हमार चड्ढी जब लना दे देबा, तब हम तोरे घरे रहब, हम जाब ना। हाँ? हाँ। का करे हियाँ रहब, सारे हियाँ तोरे रिश्तेदारी है, तो नात बात है, हाँ? हमका कुछ खियाओ पियाओ ना, ठीक बा, लेकिन हमार चड्ढी दे दे। अच्छा सुना, जा तू, आज हमार बुढ़ऊ जइहे, नया चड्ढी खरीद के तोहका लइया के दे देंगे। ए बूढ़े, का नया दे दी, अपना ही दे दी चड्ढी सारे के का। हाँ, दे दे, दे दे, निकाल। ई वाली जिंदा, हाँ, हाँ। ई वाली जिंदा, जौने में 50 ठी छेदवा है, पछुआ लगा जात, वही लिए दे दे। बुढ़ऊ, हम तोहार चड्ढी पहिने, तोहार चड्ढी एक ओरी पहिने में एक ओरी गिर जाए सर से। अरे तो चड्ढी तो चड्ढी भैया। अरे ओमे नाड़ा लगावे इतना बड़ा, कोई बांध लिया ना गिरे। तू चड्ढी रहे देख भैया, तू हमें पैसे दे, पैसे हम चड्ढी बाजार से ले लेब। पैसे? हाँ। ए, कितना पैसे के रही चड्ढी तोहार? चड्ढी 70 रुपये की आवत है। या देखा राची के। हाँ। ओमन जो है चारों के थी बड़का बड़का बिल रहन इनके चड्ढी में, और वहीं हमरे बाबू से पैसा ले। अरे फुकनी यहीं दो तो। फालतू बकवास जिन करा, हम जात ही। अगर चड्ढी आज शाम तक हमार ना मिली, तो हम फिर लौट के आउब। अब की बार इनका छोड़ब ना, अब की बार इनका कहानी खत्म कर देब। जा, कहूँ तोहरे ना कहानी खत्म हो जाए। अरे तुम्हें फुकनिया से मार देब हम। मार दे, मार दे, मार दे। अरे दुल्हन छोड़ तू। मार दे, उठा ये चल। क्यों रे? चल दो, मार दे। ए, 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 दुल्हन, ए, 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 दुल्हन, ए, अरे छोड़ रे। मर जाए, मर जाए, मर जाए। अब पाई गया ना प्रसाद, पाई गया ना। तोहका कहत रहे चला जा, लेकिन नहीं, तू प्रसाद लेवइया ना, प्रसाद पाई गया। अब तो चड्ढी देख परे, हमरे गर्दन के हड्डी टूट गई, वो लगवावे के परे। ओहो, हड्डी लागवा में प्लास्टर लागे। ये देख, हमार गर्दन टेढ़ सोझ नहीं होत बा। रुकी जा, कहा तही न देवरू, गाँव देश के देवरू, हाँ, हियाँ से उठ के चला जा, नहीं तो वहाँ 100 नंबर फोन करब ना, तो जात ही, जात ही, चड्ढी शाम तक पहुँच जाए के चाही और गर्दन के हड्डी के पैसा। जा, जा, भाग, भाग। जा, भाग, भाग। क्यों रे? पतोहू हो। का बाबू? बतावा तू, आखिर कवन जरूरत रही जौन ओकर चड्ढी तू उठाए रहू? तो कम बताए ना रहे तबहीं, हम ही बैठ के पढ़त रहे, मोबाइल लेके आए, एक ही बहुत भोजपुरिया गाना बहुत खराब चला बा। वैसे भोजपुरी वाले जितना मरई लाए हैं, कुल उल्टे सीधा गाना गई, कहूँ ढोढ़ी में चाय पीबा, कहूँ पता नहीं कौन कौन गाना। उहे लिया गाना चलाई के हमरा साथे से रील बनावता, मूड़ी एकदम सटाई ले हैं, तब उनकर पूजा करी। अरे तो मार पीट दिन हो तो कौन जरूरी है चड्ढी चोरावी है? हाँ, तो हमहू सोचे रहे बदलन सी लेब, ए नहाउनी में जैसे चड्ढी रखे वैसे मुँह से गायब कइ देहे। हाँ तो चला ठीक बा, पढ़ा लिखा, अब जैसे ही आवे तुरंते हमें बुला लिहू, नहीं एक आध दिन ओकर मूड सनका रहे तो हमें गोली उली दाग देता। खाए ठिकाना ही ना उनकर घर, हमरे गोली दखनी कहाँ दाग दे। इतना बढ़िया नींद लाग रही, सोए में नरक मचाए हद गया। पढ़ाई करत है, पता नहीं का और करत है। अम्मा, तू तो हमेशा सोइन बरे लगी रह, जैसे कुंभकर्ण के माई होई गई। अरे, तो बुढ़ाई दाई नींद न लागे, तोरी नहीं जवान थोड़ी नहीं। ए। लिपस्टिकिया का करे लगात बुढ़ाई दाई? चुप रहा, चुप रहा। पतोहू पूरा 1 बजे से लगा के 4 बजे राती ले जागत है, पढ़त लिखत है। बता बेटू, दिन के ना सोए त का राती के सोए? लिपस्टिकिया लगाए तो बुढ़ऊ के देखावे बदे, दहिजरू के नाती ने, हाँ, चंपवा के माई के देखत है, नहीं बदे हम लगाए रहे जी, दूसरे के ना देखाई। का बाबू? अरे दुर्गा पूजा पंडालों में थोड़े के छुए छुए होई रहा बस। अरे हुआँ देखा था, हाँ, रामलाल के मेहरारू आवत हिन, पुन्ने बहू आवत हिन, मंगरू बहू आवत हिन, केहू लिपस्टिक लगाए के नाहीं आवत हिन? का तू ही लिपस्टिक लगाए जानत हू अम्मा? और का जरूरी है? बेटवा पतोह इतना बड़ा बड़ा हो गया, लिपस्टिक। ए, ए, चला, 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 तू आराम करा। हाँ, पतोह पढ़ा, तू पढ़ा, हाँ, चला। अरे राम रे। का बूढ़ा, कहाँ हथौड़ी हथौड़ा लेके टहरत बाटू? मिस्त्री बनबू का? हाँ, बड़का मिस्त्री बनबै। जौन आवत टकलहवा ना, अगर अबकी देखाई गया हमरे पतोहू के लगे ना, त इही लाए उनका टोंडा फोर देबै। अरे भाई, टोंडा ओंडा ओकरे ना मारा, अगर मर जाए, हम्मै चल के जेल खटे के पड़े। अच्छा, अगर ऐसे मारा मर जाए उ? और का? अजमाई का एकदम? अरे, तू तो चाहता ही बाटू हम मर जाई ने, जने राज करा राज, चारों ओर गली गली घूमा, चौंडरा काटा। ए बाबू, हे देखो। तैं चुप रह रे, कौनो काम रहत है, सुबेरे से बस घूमता ही रहत ही। अब एक बाबू हे देखा, बाबू का देखाई? अरे देखबा तब पता चले ना। का हुआ? अब बूढ़ा देखत बाटू, अब पतोहिया एका टोंडहवा के कितना बढ़िया पप्पी देत बाटे, उमा उमा कह के। हे, हथौड़ी ला मारब ना, तहार पूरा दांत झर के नीचे गिर जाए। अब पकड़ रे मोबाइल, बुलाओ पतोह के, कहाँ गइन? बतावा ले, इतना मेहनत से उनका पढ़ावत लिखावत बाटी, हम ऐसे धोखा देत बाटी। जब जाए कहाँ है बाबू, हम एकर चड्ढी लेके आ रे, दुनू जन सरे मार करे, दुनू मिली मिल के बहकावत बाटन। चल पतोह के लेके, आज ही उनकर हम ना चीर फाड़ के पोस्टमार्टम कर देबे। चलो जल्दी। चलाओ। अच्छा, अच्छा। गाँव देश के मनई भा कउनो देख ले, खुल्ला में हियाँ यहाँ चुम्मा चुम्मी लेता, और जो नहीं कउनो ये ढाका का थोड़ी ना पड़ा बाटे, कउनो पर्दा सर्दा पड़ा हो चारों कहती। ई सब का हुआ यहाँ? ई सब का हुआ है? तू का करत बाटू? कवन गुड़ खिलावत बाटू? हाँ? बोला, बोला, बोला। अबले कहत रहो चड्ढी चड्ढा चुरान बाटे। तू से सोचत रहो हमसे के पता ना लागे। बाबू कैसे चूतिए बनावत रहबे, झूठे पढ़ाई के बहाना करत रहबे, जाके बहरे रंग ललिए मनाओ। लेकिन बाबू, ई वीडियो ना तोही बनाए के देहेस? अरे के बनाए देहेस? हम खुद बनाए हा। बसली दे, बसली दे। मनो कहत मारी त चंडसा फूट जाए। एक काम करा, तू अब्बे से निकरा, अपने नैहरे जा। यहीं तहार कौनो जरूरत नाई बाटे। बूढ़ा बता तू ना, उठा। का बताई, और पढ़ावा, और पढ़ावा, हरकत रहे कि चूल्हा चौका खाना बनवाई दे। नाही, हमार पतोह पढ़े, पढ़े, पढ़ौता काहे नाई? हाय, टेलीफोनवा पकड़ा, बतावत है। टेलीफोनवा पकड़ावत है। तबाई तो तोहरे घरे वाले नाई पढ़ाए ना, कम उम्र में बियाह कर देना, यही कुल करत रहू तू, यही कुल करत रहू। बाबू, लड़किया है, बचपना कही गे। बस पतोहू, बस। एक शब्द नाई बोले के है। ए बुढ़ऊ, हाँ। हमका से एक देखाव मारी, ओका चढ़ चढ़ मारत रही हैं, कुल देखावटी करत रही हैं। तबै त कहे सरवा, वहीं जाए के लड़ाई करीन है, आए के सरवा घरे लड़ाई होत बाटे, बिस्तरा पे ई का करे के फैलाए क्या, जो जाने मनई सोवत बाटे। तबै हम समझ गई रहे, तबै समझ गई रहे, लेकिन नाही, हुआँ जब जात गए तो वहूँ झोटिया उगल फाने रहत गन, हियाँ पकड़ा गन, हियाँ झोटिया उगल फाने रहत गन। हमरे से एक आँखी में ना सोझा ही धूर झोंकत गए ने सभे। देखा बूढ़ा, झगड़ा हल्ला नाई करे के है, चट मनई गाँव कहीं अपने से एक बदनामी होए। एक काम करा, चुप्पे से इनका खदेरा, अब निकरे अपने घरे। अच्छा, हमका भगाए देबा, लेकिन जब गाँव देश के मनई अइहीं, पूछिहीं, "फलाने तोहर पतोहिया कहाँ गए, केस आवत नहीं?" तब कौन जवाब देबा? एक आध महीने बाद कम बेइज्जती होए। जा, जा, तू निकरा, निकरा, निकरा अब्बाई। भाग जाओ टोंडा मोंडा के साथे। आई है बड़की बने सती सावित्री, देखा तो कितनी नौटंकी करता है, इतना नौटंकी बात नौटंकी वाले नहीं करते हैं। ऐसे तो चाहता ही है। हला ला। ला अपन बसली ले जा, फोरा इटिया।